भैया महूँ भूजब देबै तेलिया फोर के। अरे वाह मोटका दीदी, तनिक और गउतू। सब गहना में गहना मांगो हमरो झुमका छोड़ के, हमरो झुमका महूँ भूजब देबै लरिया तोड़ के। अरे हे मोटका दीदी, बूढ़ा तो देखाते नाहीं बाटे, चला तब तक घटिया बैठ के तनिक सोहता लीन जाए। हाँ? अरे रतिया, हमार तो बैठे के हिम्मत नाहीं करता बाटे। अबहीं कतौ से बूढ़ा देखत होइहैं तो अबहीं अपन सबका एको करो ना छोड़िहैं। अरे मोटका दीदी, का डेराती बाटू, बूढ़ा नाहीं बाटे, तब तक चला बैठ के सोहता लीन जाए, उनके तले पे उठ जाए होए। अच्छा ठीक है बा दखिनहा, जो कहा दिया तो लाओ बैठ के सोहता लिया तही। अरे हे माई हरे। हाँ? अरे अम्मा, तू ऊपरा का करती बाटू बैठ के? अरे माई हरे, सुनत बाटे का का बोलत जा हमरे बारे मा। उठा जल्दी हमरे खटिया पर से ही लगते। अरे अम्मा, बुढ़वा के बिनवाई के बा खटिया हमरे आगे बनवाएने, सीरो पाटी लगवाएने, पट्टा लाई बिनवाएने। अरे माई हरे, बुढ़ऊ हमार भतार रहन कि तोहार भतार रहे? आ हमरे बरे बनवाए रहन खटिया बैठे बरे कि तोहरे बरे? उतरा जल्दी हमरे खटिया पर से। अरे अम्मा, पहले निचवा तो उतरबू, हम हट जात ही खटिया पर से। आवा बैठा खटिया पा। अउ देख के उतरू, नहीं पता लग गिरबू तो करिया सरिया टूट जाए ना, तो बुढ़ाई जाए जुड़बो न करे। अरे माई हरे, तू तो मनावत यह कि टूट जाए करिहैया हमार। अरे अम्मा, हमहू मोटका दीदी पूछे आ रहे काऊ बने। कुछ बने उने ना, खाली रोटी बनवा, यह दूध बाटे, ले जाके गरमाए के ले आवा हमका, रोटी दूध हम खाबे और कुछ खाबो ना। आ खूब बढ़िया से पकाऊ, गाढ़े गाढ़ दूध रहे, पानी जिन डाऊ हमा, आ हमका ले आई के दिया जल्दी से रोटी आ दूध, वही खाब हम। अरे मोरी माई हो, इतना बुढ़िया हारी बा, एक बाल्टी दूध अकेले खात है, न गदेला के चूर दे दे, न हमका सबका खाई देत है, अपना अकेले खात है। ठीक है अम्मा, लावा जाई गरमाई। हाँ लिया, जा जल्दी गरमाई के ले आवा, भूख बहुत जोर लागी बा हमरे। माई हरे, अपने आप का बहुत होशियार समझत ही। आई ना जानती है कि ए शेर हियाँ तो हम सवा शेर बाटे। अरे हे मोटका दीदी, इहे मना कहत बाटे कि और दूधवा पी ली तब लई जाई देई। आ केहू के देती नाही, एक बाल्टी दूध अकेले उनका चाही। अरे नाही दखिनहा, इस तरह जिन करा। अरे मोटका दीदी, हम जात हई बूढ़ा खाना दे, आ एक ठे मैगी रही, वे बनाई देतू, लड़कन खाई लेते, भुखान बाटन, सुबेरे से कुछ नाही खाए बाटन। अरे दखिनहा, ये ढेर गोबर धरा है हमका पाथे खातिर। अब पाथ ले वाला छुट्टी पाओ तो बनाई दिया बहिनी, नहीं तबे हमका टाइम नहीं गया। अच्छा ठीक है मोटका दीदी, जा पाथ आओ गोबरवा, टाइम मिल जाए तो मैगी बनाई दिहू। ठीक है दखिनहा, जा जल्दी पाथ आई, देर होती जाता है। पल पल न माने टिंकू जिया, टिंकू जिया, एक सुखमन जिंदगी से है पिया। बुढ़ऊ हमारे कजरा के दीवाना, जोर जोर से गावे गाना, जोर जोर से गावे गाना। अब माई हरे पता नहीं का करती हैं, बेलई के उबई हैं भाई। जब भी ना आवत हैं तब भी गनो गा ली, मन का शांति मिल जाए तो। पल पल न माने टिंकू जिया, टिंकू जिया, एक सुखमन जिंदगी से है पिया। बुढ़ऊ हमारे हमर फीलिंग कई दीवाना, जोर जोर से गावे गाना, जोर से गावे गाना। पल पल न माने टिंकू जिया, टिंकू जिया, एक सुखमन जिंदगी से है पिया। इनका देखा बुढ़ान का, बुढ़ाई गई बाटी, जवाने वाला गाना गावत यहाँ। बुढ़ाई दाई नहीं है कि भक्ति गाना गावे, राम राम करे। ले अम्मा, दूधो गरमाए के लाए, खाए लिया। अरे दुलहिन, एक बाल्टी दूधे में ये इतना दूध हमका तू लइके आई बाटू? अरे अम्मा, गरमावत रहे हे, लड़कियो भुखान रहे, लड़कियो तई तई लई लेन, मांग लेन जबरदस्ती। हमका तो लागत बा अपने पी लू, कहत यह लड़कियो ने पी लेन। अरे अम्मा, छोटका सही कहती बाटी, गदेलो भुखान रहे, सुबेरे से कुछ नहीं खाए रहे, और पी लेन तई तनी। अच्छा ठीक बाटे, जा दुनो जनी अपन अपन काम करा। लागत बा हमका कुछ करइन का परे, अब बिना कुछ करे हम कतौ जइहें ना, जा चली जइहें जब ना, तबे हमका खाए के मिले ढंग से दूध दही घी सेव, तबे तो हमार शरीर मोटाए। जब खूब दूध दही घी खाए रहबे, शरीर बनी रहे, तबे तो बुढ़ऊ हमरे यही देखिए कहिया हाँ खूब मोटानी है बूढ़ा हमरे। अरे अम्मा, 100 ठो रुपया रखे हो तो दे दिए तू। अरे बेटवा, हमरे लगे कहाँ पैसा बाटे? अरे अम्मा, हम सोचत रहे कौनो तरह चौराहा ताई लेके चला जाइत, आ दे दे तू पैसा तो जाइत चौराहा डरवाई लेइत। अरे बेटवा, जनता या हम जोन रखे रही तो खर्चा हो जात है, आ तोहार मेहररुआ रखे हुए मांग लिया 100 रुपया। अरे अम्मा, कहाँ से ओकरे लगे रहे पैसा? सारा पैसा तो कमाए के हम तोहका दे दीत है। अरे बेटवा, अबे जनता ना है अपने मेहरारू का। जितना घरे के पियरा चना गेहूं होत है, फोन कई कई अपने नैहरे वाले के यहाँ पहुँचाए दियत है। और जब देखा तब पता नहीं कैसी बतलात रहत अभी फोनवा में। एक से एक ओकरे घरे के अउते जात रहत ही घरे अपने। अरे अम्मा, तू देखी हूँ लई जात है? अरे बेटवा, हम नाई देखे, लेकिन गौना देशवा तो देखेन है। हमार आँख कमजोर है का, गौना देशवा वाले का आँख कमजोर है? हमसे गौना देशवा वाले सब बतावत रहेन है कि उनके नैहरे के मनई आवत ही, उन्हें के ढोई ढोई देत ही चना पियरा गोहूँ सब। अच्छा, तबे तो हम कही काहे बरे अब चनवा नहीं छौंका जात है। अच्छा, इनका हरामजादो का यही लगते न हम बतावत ही तुका। अरे बहिनी हरे, चनवा तो हमहिन चोराई के रखे बाटे, जाई हटाई के धई दी कतौ अंते, नहीं हेरिहे ओरिहे तो हमहिन फंसी जाबे। अरे झिनकू पप्पा कह दी, आवे आज तो कह दी, हमार ढेर दिन के हो गया मोबाइल, ये पुरान हो गया है, नए मॉडल के काठी बिछाई दिया। रह जा मोटकनौ, तोका हम मोबाइल खरीद दीत है। अरे माई हो, अरे मोरी माई हो, के आ हमका मारिस एक लात? अरे मोटकनौ, हम मारी एक लात? इतना चना रहन सारा अपने नैहरे भेज दी चोरी चोरी सबके। अरे झिनकू पप्पा, हमका जिन मारा, हम नाई भेजे अपने नैहरे चना, हम खुद ही हेरत रहे, छौंके खातिर हम नाई पाए कुल हेरे हैं। अरे मोटकनौ, झूठ बोलती बाटू, अबे एक लात मारे हैं, अबे अब की दोहरैया मारब ना, तो जाके हुमुरिया गिरबू तू वहीं। अरे झिनकू के पप्पा, हम सही कहत बाटे, हम नाई जानी चना वाना, हम नाई भेजे कतौ। अरे मोटकौ, ये से ना मनबू, अभी एक आध लात तोका हम और देई, तब तू मनबू। अरे छोड़ दिया झिनकू के पप्पा, अब हम तोरे घरे ना रहब, जात हई अपने नैहरे। जुड़ेंगा हमरे ऊपर चोरी लगावत है सबके। अरे मोटकनौ, जाबू तो जातू नहीं अपने नैहरे, जा ही लगते, हमरे घरे आवे के जरूरत नहीं बिया तोका, जा। अरे भैया, कौन गलती होई गई भौजी से जौन तू इस तरह का मारे बाट्या? ई आँखों दीद एकदम करिया होई गए बा। अरे बहिनी, तू जानती ना एका मोटकी का, जितना घरे का चना वना रहन सब नैहरे भेज दिही ये। हे बिट्टी, कुछ जिन कहा अपने भैया का, अब हम जात बाटे अपने नैहरे, अब हम लौट के ना आउब। अरे ए काकी, हमका दही होए तो दई दिया, हमरे अम्मा कहीं जा दही ले आवा काकी के यहाँ से। अरे बिटिया, दही तो नाई बाटे, जौन दूध सूध तनी मनी मिलत रहन तो खाए पी उठत रहन, दही जमाइन नाई जात रही। रहे दिया, जमाओ तो तोका हम दे देबे, वैसे नहीं, बिना पैसे के ले जाओ खाओ आपन। अच्छा ठीक है फिर काकी, हम जात बाटे, बहुत देर होत बा ना, अम्मा हमरे बुलावे लगी हैं बहिन। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम जात बाटे कामे। ठीक है बेटवा, जा तू। जा मोटकनौ, तोसे छुट्टी मिल गई, अब खूब दूध दही माठा घिउ खाबे अकेले और मोटाबे। अरे अम्मा, खाना वाना बना कि नहीं? बहुत जोर भूख लागी बाटे। खाना नहीं सब बना बाटे, पता नहीं कैसी वही फोन में बतलात रहती। हमका तो लागत है नैहरों में कौनो लवंडा फंसाए बा, वही से बतलाती रहत 24 घंटा। अरे अम्मा, ई काहे तू झूठे फूरे के कहती बाटू ओका? आई तोका हमरे ऊपर नाई विश्वास बा, जा वही खाना बनावत यहाँ देख लिया। आई उनके हरामजादा के इतनी बड़ी हिम्मत, हमरे घरे रह के दूसरे से बतलाती बाटी। रुको जे इनका हम बतावत है गुगुट्टा हरौ का। अरे बहनी हरे, बहुत पाप की नहीं, तनी के भगवान के गाना उना गाइ ली, नहीं तो हमका नरकों में जगह ना मिले। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अरे बहनी हरे, अब हम खूब दूध दही माठा घी खाबै आ खूब मोटाबै। नदिया के बीचे जैसे नैया डोले, ओसही मोर यरवा डोलेला। हरामजादा कुत्तिनियो, अपने यार से बतलाती बाटू। अरे ये जी, छोड़ दिया हमका, हम केहू से बतलात उतलात नाई बाटे। हम तो नवा नवा जोन गाना चला बाटे उहे सीखत रहे, तोका सुनावे खातिर। हमके रात की यही तो सुनौबे। हरामजादा, जैसन तू गावत या यही तरह गावा जात है। अरे मोरी माई हो, अँखिया हमार फूट गई, छोड़ दिया हमका। हम नाई जानत रहे कि इस तरह नाई गावा जात, दूसरी तरह गावा जात है। हम तो अब सीखत रहे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, ओसही मोर सैया डोलेला। देखू हरामजादा, इस तरह गावा जात है। तोहरी नहीं यरवा डोले नहीं गावा जात है। अरे मोरी माई हो, बहुत जोर पिरात बा हमार अँखिया। हम जात हई अपने अम्मा के यहाँ, हम आउब ना तोरे घरे। आ जातू नहीं, जैसे एक जनी चली गई, ऐसे तू जा चली जा। कहाँ से खाइन के ना पाऊ का? अरे मोरी माई हो, चार पांच पलरा गोबर बहाई, हमरे बहुत जोर थकाई लाग गई। एक तो दूध माठा खात खात घिउ, पेटवा हमरे चर्बी बढ़ गई बाटे, बहुत जोर थकाई लाग जाती बा। अब का करी हम, हमसे तो लागत है कौनो टहलिए न होए। आ दुल्हनिया चली गए हैं अपने अपने नैहरे, झगड़ा लड़ाई दिन। अब का करी हम, पेट में हमरे चर्बी बढ़ गया, दूध दही खात खात। कैसन काम बूत होए, लागत बा हमका डॉक्टर के देखावे के पड़े। अरे मोरी माई हो, इतना जोर थकाई लाग जात यह, घी दूध खात खात चर्बी बढ़ि गया है कि हमसे कौनो टहलिए ना हो पावत यह। हमार पतोहिए रही, बिना कहे सब काम कई जावत रही, अढ़वा इनका नाय होत रहन है। और केहू देखाता ना आया है कि पूछ ले कितनी दवाई परत, कितनी नहीं, हमका तो पता नाय बाटे। लागत तो है केहू आवत है, बुलाई तो। हे भैया हे, तनी हियाँ आवा बेटवा। का बा माता जी, काहे बुलाऊ हूँ? अरे बेटवा, इहे दवाइया हमार ताई छिड़क देते हैं। अरे माता जी, तोहरे दू दू ठे बेटवा बाटन, उनका ना कह पावत है? बुढ़ंचो, बहुत होशियार बनती बाटी। अरे मोरी माई हो, हमरे दू ठे है जैसे निकम्मा बाटे है जगाड़न। जब ओ ना सुनवइया तो दूसर के का सुने? तो कहाँ अपना सिक्का खोटा बा, तो दूसरे का कह सकत है? घंटिया तो जाती बा, केहू उठावत नहीं बाटे। हेलो, हाँ अम्मा, ठीक है? हाँ दुलहिन, भले यही। अरे अम्मा, खाओ हो कि नहीं? हाँ दुलहिन, खाए ओए। कहा तई दुलहिन, घरे चली जाओ तू। अरे अम्मा, हम आउब ना, हमरे घरे के बगली कंपनी खुल गया है, हम लोग काम करे थे, 15,000 पगार बा, हम आउब ना। अच्छा ठीक बा अम्मा, हम रखा तही। छोटकी के देखी तो लागत है कि नहीं। हाँ, जात तो है घंटी। हेलो, हाँ अम्मा, खाना वाना खाओ कि नहीं? हाँ छोटकी दुलहिन, खाना वाना खाए। कहा था छोटका दुलहिन, घरे चली जाओ तू भैया। अरे अम्मा, हम घरे ना आउब। मोटका दीदी हमारे लगे फोन किहे रही, कहीं हमारे घर के बगली कंपनी खुली है, अब ही दुनो जनी काम वाम करे हो, 15,000 पगार बा, हम ई खातिर घरे ना आउब, जाते मोटका दीदी के लगे। जानू अम्मा, काम वाम सही रहे ना, तो उन्हों को बुलाए कि यही दुनो जनी रहबे, अब घरे ना आउब। अम्मा, ए अम्मा, खाना लेके आओ, भूख बहुत जोर लागी बा। अरे बेटवा, बहुत जोर हमारे पेट पिरात बा, चर्बिया बहुत बढ़ गया है, गैसिया बहुत परेशान करे बा। अबे हम कुछ बनाए उनाए नाई बाटे, ये खिचड़ी जाए रहे, लाइए खाई लिया। अरे अम्मा, रोटी वोटी नाई बनाऊ? ये खिचड़ी उचड़ी हमसे खवाए वाए ना। अरे बेटवा, जब खिचड़ी ना खाबे तो जा दुलहिन के लिया लावा, और नहीं रोटी वोटी बने खवाई है, हमरे बस का नाई बा रोटी सोटी बनवाई क्या। अरे अम्मा, हम भूखे रह लेब, ठीक बा, लेकिन हम लियाए आवे ना जाबे। अरे मोरी माई हो, इन्हन तो राजी ना आया है लियाए आवे जाए खाती। अरे अम्मा, कुछ बनाऊ ना है? अरे बेटवा, हमार कुछ बनावे के हिम्मत ना आई बाटे, ये खिचड़ी बनाए है, ला ये खाई लिया। अरे अम्मा, खिचड़ी? आ खिचड़ी उचड़ी हम खाबा ना, रोटी वोटी हो तो खाबो करी, तो खिचड़ी पिचड़ी हम ना खाबे। अरे बेटवा, जब खिचड़ी ना खाबे तो दुलहिन का बोलाई लिया त्या। अरे अम्मा, हम बोलाउब ना केहू का, जेका आवे के होई आए अपन।